तब खड़ी भाषा पेलत है हुआ। ए, मगर ये तो बहुत तमीज हो क्या तुम लोग? मैडम नहीं, मैडम इंस्पेक्टर। का? इंस्पेक्टर ही। का, का? अरे सर, कब के समझावत ही, नहीं समझ में, कनवा में सीधा गाड़ी लिया था ने, ये तो बच गया सब। अब ये चार बजे की जरूरत तुम लोगों के ना, तो ठीक हो जाओगे। को चाहती भैया, ये पहले बताओ, इंस्पेक्टर काहे का आई है? अरे तोहार बेटौना मगजा जौन बैठे छिनर चोदवा, उ हमरे रुपया फरार करके लेके चला गवा। यही बरे हम गए रिपोर्ट लिखवाए रहे। तो कहिया लेके फरार भा? अब 3 दिन हो गया है। हाँ। एक थाने में जाके रिपोर्ट दर्ज कराए। अरे नहीं, अब काल आई रहा था, काली से फरार वो नहीं आज आई रहा था। हाँ, तो इसीलिए नहीं आया है, इनकी बेटी लेकर गया होगा। हाँ, हाँ, तो बेटा देखा, जो सच्चाई जाने से साफ साफ बताए देना, दिमाग देखा सही हमार बान है, यह लाठी ऐसे मुँह में घुरेस दे। अरे यार चैतू भैया। नाक गाँव भर मार कट जाए, जान ला। चैतू भैया, दिमाग ठंडे से बोले। नहीं, कैसे ठंडा? तू तो पहल बा बहू, आपन मिठाई चापत बैठा रहे। अरे घरे अपने है या विदेश का एक ढूंढ ले। ना, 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 कब पहुँचो? अच्छा बताइए, तुम्हारा बेटा कहाँ पर गया है? मैडम जी। हाँ। पुलिस हो तू? हाँ, दिख क्या रही हूँ? का थे वर्दी नहीं पहरे हो? हाँ, तो वर्दी पहन कर आती तो अब डर के मारे भाग जाती। इसीलिए बेटा ड्रेस में मैं आई हूँ। सही करी मैडम, सही करी। ताकि मगरुआ सर पकड़िए ने चाल, चाल लागते आगल हो जाए। बताओगे कि ये तुम चोत्तर हो गए, नाक छिड़ाना चाहते हो क्या? अरे मैडम जी, नाक का, हम सोचत है, ई सार कैसे अब 17-18 साल के होते ही बा, भाई साहब पगलाइए। ये तो फोटो में मुझे 17-16 साल के नहीं दिखाई दे रहे थे। सर, 20 साल, 25 साल के होए, बुढ़ाई वाला होए। पर अब मगर शादी नहीं कर रहे हैं, इसीलिए उनकी बेटी लेकर वो भागे हैं। पैसा बचे चक्कर में लगा रहे। सोचत रहे कौनो पाए जाए, फरार हो जाए, एक एक रुपया हम जो आए के रखे रही बैंकवा में। मैडम जी, बताओ। हम तो नहीं पता बा। सच्चाई उगल दो, वरना तुम्हें ही थाने पर ले जाएंगे। एक ही तारीख ले चला, ले चला, चुप सड़ाक, सड़ाक, चार गोदा मारा तो देखा सच्चाई सारी उगलत। वो कुल जाना था, पचाए वो पानी की नहीं। का बताई, चली तब हेरा जाए। हाँ, चलो, जहाँ तुम्हारा बेटा गया है, वहीं पे चलो। चल। वरना तुम वही दे दो हम लोगों का। क्या? वहाँ का लोकेशन हम लोग चले जाएंगे। अरे, तो हम कहाँ जाना थे कि लोकेशन दे? अरे, तो गाँव पता बता सकते हो? अब मैडम जी, चला मौसी, और ओकरे पता लगाई सकत। हाँ, हाँ, चला। चला मगुरी, चला, चला, चला। चला अंदर। इतना जल्दी जल्दी कहाँ पर तुम चले जा रहे हो? कहते मैडम, बताओ। पेट में थोड़ा दर्द बा मैडम। तो मैं क्या करूँ? दवाई नहीं खा सकते हो? चलो जो, जो बदतमीज, जल्दी आना। जाए मैडम। जाओ, नहीं तभी तुम अपने इसी दिन की अपना लैट्रिन कर लोगे। मैडम, जात हई हम ना। हाँ, जाओ, जल्दी आओ। हाँ, हाँ, जा, जल्दी आ ना। एक एक नाटक कर ली। चला मैडम, हदी नहीं, अब तुम भी कुछ करना चाहते हो? नहीं, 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 कहीं का कोनो बात। जल्दी चला, हेरो उन्हन के। हमार टेंशन होत गया। कहो मैडम, उ सार हगत ही रहे। मैं क्या करूं, तुम लोग तो लैट्रिन बनवाते नहीं अपने घर में, अब बंधार पे चला गया होगा। चल अच्छा देखी भला, जल्दी देखा मैडम जी, इन्हें सिर फिर लगाए हो। जी। का तो करेजा? हाँ। कहत है, अगर मान ल कि पकड़ी ले, हाँ? हाँ, बोला। तो कहत है, जब कहीं हमइन के तो बिगड़ी, कहीं के करे, तो भगाई के ले आई है, तो तू कह दू, करेजा, कह दू कि नहीं, हम भगाई के ले आवन है। हाँ, तो टेंशन ना ला। हाँ, करेजा। हम तो भगाना नहीं ना। ये करेजा, हाँ। एक बार बताइए। हाँ। तू पकड़ा, पकड़ा, मैं बहुत लगत। तुम लोग कौन हो? यही आपकी बेटी पढ़ी लिखी है? ई एकदम हरामजादी बाप का कही। का रे हरामजादी, तै हमर नाक कटाई दे दुनिया भर में, हाँ? बताओ, पूरा गाँव हमर ताना मारता। करेजा, कैसे जान गए? पता नहीं। कुल मिला के एक कुकुरवा सारे कमी, एक काम कर मैडम जी, एक पहले, एक चार लाठी मारा, ला हमें मुटकी लगता पहले। आप बताओ, तुमको ये भगा कर ले आया है कि तुम इसको भगा कर ले आई हो? हमके ना, बाबू। ए, भगा के लिए आई हैं। बाबू, हम देखो पिछवाड़ धोती, पिछवाड़ रहन ना, ये हमके जबरदस्ती पकड़ के लिए आए हैं। अरे करेजा, ई का करती है? चुप रहो, ये रहो, ये रहो। अब इसे थाने पे जाकर ले जाएंगे, फिर वही पिटाई इसकी होगी। करेजा, ए करेजा, काहे से कहते मरवावे लगी है? ये जो क्या तुम इधर आओ, तुम भी। बाबू, ये हमके जबरदस्ती करिलाई के लेके हुआ गाड़ पे सीटी पर सीटी। जब तोके कह रहे धोती पछाड़ के झट से आओ, त का करे खातिर हुआँ घुसुरी रहे, हाँ? अब हम का जानी कि ये आई के हमके वो दौड़ के लेके गए हैं। हाँ, तो वहाँ से चिपकी थी तुम। ए करेजा, ऐसा काहे जतत हो? देख बिटिया, झूठ झन बोले, नहीं हमार मुंडी सरक जाए। ये तरह जान ले, काट के मचक दे। प्यार करना पसंद ना। नहीं साहब जी। तोर प्यार में आगी पता भी जल जाए। हम प्यार नहीं करते, हमके जबरदस्ती बुलाई। हाँ, तो तुम बताओ, इसके साथ रह जाती हो कि अपने माता पिता के साथ? हम अपने माता पिता के साथ रहो। अरे करेजा, बदनाम हो गई हो हमरे संगे। हाँ, तो चलो, तुम थाने पर चलो। हाँ, अरे, ले जा सारे के, ए, ले जा, जरूर ले जा। काहे करेजा फंसावत हो हमरे? चला कोर्ट मैरिज से शादी हो जाए ना। नहीं ना, हम बियाह शादी करब, बढ़िया ढोल मजीरा बाजे नाचब। ए, क्या तुम किस लिए नाच रही हो? ये प्यार करे रहो। साहब, हमके छोड़वा दे, अपने माता पिता के संगे जाब घरे। हाँ, तो जा अपने माता पिता के साथ। ए मैडम, मैडम, प्यार हमारे आधे पर खत्म हो गया। प्यार तुम्हारा आधे खत्म हो गया तो मुझे इससे कोई मतलब नहीं। प्यार किए थे तो उसके मम्मी से, पापा से राजी करके शादी कर लेते तुम। अरे, यही बुलवाए रही। तुम्हें तो प्यार अधूरा रह जा, जाना, जिंदगी भर पूर्ण न हुए। न करेजा। नहीं, हम अपने घरे जाबे, तू जा अपने घरे। हाँ, हाँ, चल, तू चल, चल, मोबाइल से कबाड़ डाल। ये पहले आप पैसा नहीं देंगे क्या? ये जो रिपोर्ट जाके थाने दर्ज करवाए थे, इतना मेहनत इस गर्मी में की हूँ, उसका कुछ तो देना पड़ेगा आपको। अच्छा, अच्छा, 10,000 दे दीजिए। बियहवा कराई दे हम थे, आधा पैसवा हम ही दे देबै। सही? हाँ। अच्छा, एक काम करे बेटवा तू। हाँ। अब बदनाम तो होंगे हम अगर उतरे। अरे रे रे रे, मगरू नाई नाम बा, रमेश नाम बा, मगरू के बेटवा ही। हाँ, तो हमरे बिटिया तू अब तोहर राखे परी, इतना जान ला। तो तुम जब यही करना था तो तुम आके इसके पिता से सलट लेते, क्यों मुझे बुलाए हो इस बीच में? रुपया निकाल, रुपया, 10,000 निकाल, निकाल, निकाल। ऑनलाइन कइ देब ना, घबरा ना, काहे टेंशन लेता, अब तो ऑनलाइन वाला जमाना आ गया बाबा। एक काम कर मैडम जी, ऐसे में पैसे वाले हैं नहीं, अब जाना तो जलिया में लेके चली तो नहीं। बाप रे, अच्छा बताइए, अब हम जलिया में लेकर पैसे चलते हैं? करेजा, हाँ, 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 धोखा बहुत मत तू। हाँ, तो का करी, पकड़ गए है तो तू मार जाबा, हम मार जाब, कहाँ जहन्नुम में जाबा तो वो पकड़ जाबा। ये प्यार होते हैं। अब बताओ क्या करना चाहते अपने बेटी के साथ, इसके साथ करना चाहते हैं? मैडम जी, देखा 10,000 से घरवा हम दे दे, और ये 10,000 गूगल पर डाल दो। हाँ, ठीक है। 20,000 पर बात हुई रही? हाँ, 20,000 पे बात हुई थी, 20,000। आधा, आधा। आधा मतलब हम देब, आधा मतलब तू देब। प्यारा में तो बिटिया हुआ, आधे पर धोखा, आधे पर तू धोखा। हाँ, तो आप इससे शादी नहीं करना चाहते क्या? नहीं, हम प्यार करे करब, नहीं बा, हम जेल जाब। किसी तरह यार छूटत है। आप शादी करना चाहती हो इससे? अब जब हमार बाबू कहीं वही हम करब। तो अब राजी हो तो अपने बेटे जब फरार भउए तो बाबू से नहीं आर्डर हुआ है। हाँ? तो बताओ, शादी करो कि नहीं? हाँ, हाँ, देखो मैडम जी, हमरे कैसे शादी सही बा। हाँ, तो मैं जा रही हूँ, चलिए पैसा दे दीजिए। हाँ, हाँ, ए मैडम जी, चलो, चलो, चलो। हम पे जाते ही अब, हाँ? पैसा तो मेरा पहले। अरे पैसा हमार का भाई, हम बात या बुढ़वा से पकड़ा, तोरे इनकर बाप से हम प्यार करे रहे लेके जात है।